आज स्कूल में मजा आया। आराम से, बच्चे लोगों, कीचड़ है, कीचड़ है आगे। स्कूल में मजा आया आज, मस्त से। आराम से जाओ, अपने अपने क्लास में बैठो जाओ, धमाल मत करना। चलो। धीरे धीरे चला यार। धीरे धीरे चला यार, मजा आया स्कूल में आज। बच्चों, शांत रहो, शांत रहो। गुरुजी नमस्ते। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ, बैठ जाओ। प्रेमचंद। हाँ गुरुजी। चड्ढा। जी गुरुजी। बसंत लाल। जी गुरुजी। मक्खन लाल। जी गुरुजी। ढकेलू। जी गुरुजी। भगेलू। जी गुरुजी। चिंटू। जी गुरुजी। ललऊ। अरे गुरुजी, ललऊ ना आया, हम तो आवत रहे रास्ता, ललऊ वहीं मछरी मारत रहे गढ़वा में। कलऊ? उनहु दुन्नो जने रहे सथवई में। अच्छा, आने दो, तभी बताता हूँ उनको। अब कहबो भाई गुरुजी, मतलब चला स्कूल, कहेन चला आवत ही मार ओर के हम। अच्छा, आवे दे तो भाई बताई थे। चलो अपना अपना भाई, जो कल दिया था सब याद करो। अच्छा गुरुजी, ठीक है। ठीक है गुरुजी। हाँ। का बे, ई का लिखा है बे? ई पाठ का हुआ? पाठ एक लिखा बा। पाठ एक आटे? हाँ। अच्छा। PIG माने? ई का बाटे, भोजन? हाँ, भोजन कौन सा? मतलब खाना मिले, खाना मिले का अपना सबका? हाँ? अच्छा यार। ओ चाचा, कल हमरे घर ना एक सुअर आए रहा। अच्छा। हाँ, ओकरे मुँह में ना बहुत बड़ा दाँत रहा। दाँत रहन कि मोछ हो रहन ओकर? नाही चाचा, हम तो देखे बहुत बड़ा दाँत निकला रहा। ऐसे कैसे दाँत रहन बड़ा के? नाही चाचा, हम तो देखे। कहाँ? वही हमरे घर आए रहा, हम तो देखते मान भाग ले छते पे। एक घर में देखा है, जंगल में कहूँ देख ले। नाही चाचा, वही रहा दुअरवा। सपनत ना देखे रहा कहूँ सपना में? नाही चाचा। के लिए भोजन के महत्वपूर्ण स्रोत हैं। अनाज कार्बोहाइड्रेट के अच्छे स्रोत हैं। कृषि फसलों से प्राप्त खाने योग्य दानों को हम अनाज कहते हैं। हमारी खुराक का अबे आज गुरुजी मारबो करी हमका तो। अरे, कलमिया गिर गई। गुरुजी पालागी। गुरुजी, चलो उधर। इतना देर कर दिए तुम लोग आने में, हाँ? का बा गुरुजी? का बा गुरुजी, काहे हल्ला मचावत हैं? हाँ, कितना देर के बाद आवत आ तू सबे? कै बजे तक? कै बजे तक? कै बजे तक? 2 घंटा लेट आवत आ, 2 घंटा। 2 घंटा? हाँ, ई का बात? ईंटा गारा करे जाता का? बस्ता। हाँ? नो, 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 ये बस्ता जो बोरिया में, सीमेंट के बोरिया में क्या लगा? गुरुजी, अब ना रहा का करी, बस्ता बाबू का औकात ना रहा खरीदे के। नहीं रहा औकात खरीदे के। नहीं, मछली मारे का औकात है? नहीं गुरुजी। चल बैठ। नहीं गुरुजी। चल अंदर, चल। ए, चल, हट। चल बैठ। बैठ, बैठ, चल। बैठो। चल बे। अल्लाह करो, देखा बिद्दा माई कचरा भाई इनका है। जानवर हो ये, जानवर बैल, हाँ। पढ़ाई ना है। अबे चड्ढवा कापी नीचे गिराया अबे। अरे, गिराया है। चला निकाल किताब अपन। पेना दे गुरुजी। बहुत छोट पेना है बेटवा, और बड़वान नहीं रही? नहीं गुरुजी, ये रही। चलो, बाबू, ये ठीक है। खरीदबे भैन है। सुनो बच्चों, आज एक ही बहुत पुरान और दिमाग बुद्धि वाला सवाल है। वो सवाल यहाँ बोर्ड पे लिखा जाएगा। अबे हमार कपिया। ठीक है बे, चड्ढा। अंदर। एक ना, ये मस्ती करता है गुरुजी ना सारे। अरे हमार कहाँ ठीक से रहा। आधा मैं तो पढ़ा, आधा हम पढ़ा। तोरे बाप इही पे लिखा जाए। चुप, मास्टर पढ़ा दे। और ओका जवाब सबके जेका याद होए दे। जी गुरुजी। जी गुरुजी। और जे जवाब ओका दे दे, जी। वो स्कूल का मॉनिटर बन जाएगा। हम सब बनब। ठीक है? हाँ, ठीक है। चलिए, अब वो सवाल हम इस पे लिख देते हैं, ठीक है? जी गुरुजी, लिखे। गुरुजी, तहीं बड़ा बड़ा लिखी। ताकि दिखाए आँख से। ये दौनी पकड़ा तो का? नाहीं, कबो कभार हो जात है रात में। तब मोट मोट काजल लगाए के आई है। यही सवाल है बच्चों, एक तालाब में एक खंभा है, उस पे एक मुर्गा बैठा है, अगर मुर्गा अंडा देगा तो कहाँ गिरेगा? प्रेमचंद। जी सर। बताओ, कहाँ गिरेगा अंडा? कहाँ गिरेगा अंडा? हाँ गुरुजी, अंडा गुरुजी पानी में गिरे गुरुजी। अच्छा, बैठ जा, खूब याद करे यार, खूब बुद्धि बा तोरे। तुम बताओ। गिरबे न करे गुरुजी। न गिरे, अंडा दे, गिरबे न करे, कहाँ आसमान में उड़ जाए? खम्भे के पीछे में रह जाए। बीच में अटक जाए, खोल के खम्भा। हाँ गुरुजी। बैठ जा, ठीक है। खम्भा पे रहे गुरुजी। खम्भा पे रहे? हाँ गुरुजी। ठीक है, बैठा। ललाऊ, कलाऊ। जी सर। सर जी। तुम लोग बताओ। का बताओ? खड़ा हो जा, खड़ा हो जा के। खड़ा हो गया सर। सारे दिन भर मछरी मारा तो बुद्धि तो आई ना आई। नहीं गुरुजी, बस पूछें। का बताई सर जी? एक तालाब में एक खंभा है। हाँ। उस पे एक मुर्गा बैठा है। हाँ, हाँ। अगर मुर्गा अंडा देगा तो कहाँ गिरेगा? अबे। गुरुजी, हमार भैंसा बच्चा देहे है। हाँ, सही कहा था। कल दूध लिया, खुजरी बनवाए खाए नहीं गुरुजी। हमारा बरदो बछिया भी आने, खीर बनवाए खाए लिया गुरुजी। खाए लिया। बदतमीज। हाँ, सर जी, का? बताओ, भैंसा देता है पड़वा। भैंसा पड़वा देता है। हाँ, तोहार बरधा बछिया भी आनी है। गुरुजी, एक बात बताओ आप। फिर खड़े हो। खड़ा हो बे, खड़ा हो, बात कर। गुरुजी, एक बात बताओ आप, कतौ मुर्गा अंडा देत है? बतावा। शाबाश, शाबाश। नदीवा में खंभवा तक के गाड़ा। बताओ, के शाबाश बेटवा, शाबाश, शाबाश, शाबाश। हाँ, आज के बाद दुन्नो जने आओ, बहरे निकलियो, बहरे निकलियो, अरे, ये तो सही है यार। अब तुहिन दुन्नो जने मॉनिटर बनब्या। बहुत सही गुरुजी। अब पढ़ावा लड़कन के। सुन बे, आज से मॉनिटर भैया है। ठीक है। लड़कन के पढ़ावा। हाँ। हम नर्मदा चौराहा जाए के चाय पी के आवत ही। जी। का गुरुजी, एकदम संभाल ले लड़कन के। संभाल ले भाई। हाँ, बच्चों, कबे चड्ढवा? सारे। का, अब हम स्कूल के मॉनिटर होइ गए हैं, हाँ? हाँ। अब दूसरे ठीक से पढ़ाए, जौन गुरुजी कह गए हैं हमका। ठीक है, ठीक है। अगर जान ला, लेकिन का पढ़बे यार? काहे गुरुजी, पढ़ ना पावे का हम सब? पढ़े कौनो मतलब ना है। तो? काहे? अरे यार, अरे आइए ही। सुना हमार बात, अरे कितना अच्छा, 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 ठीक है गुरुजी, बताओ आप। चलो, ठीक। ए चड्ढवा तो ज्यादा बोलत है। सुना, जात बे, सुना, जब तक पढ़बे काका खैया, हाँ। जब तक पढ़बे काका खैया, हाँ। तब तक जोतबे तीन हरैया। तीन हरैया। क्या मतलब पढ़े यार? हाँ गुरुजी, ये बात सही कहता है गुरुजी। एक अलग हुआ, तो फिर का करे, गुरुजी पढ़ावा था, फिर चली गई। चल, चल भाई, अब हम पढ़ाओ, बैठ, बैठ। ये यार, छोटको मास्टर आई है का यार? का बे प्रेमचंदवा? हाँ। जौन पढ़ाए से याद करे? ना, ना, गुरुजी, याद करे रहे हैं हम। का कहे, बताओ। हाँ, याद करे रहे। बताओ, का सुना पढ़ाए? कहो, का पढ़ाए हो? अरे, ये क्या है? बोल, बोल। कि पढ़ा काखा कहिया और जोता तीन तीन हर। अरे, आधा याद कर, आधा तियावा याद करते। बताओ। ये तो पढ़ाए ना हो, का अच्छा, गुरुजी, आप पढ़ाई दें। चलो, बहुत पढ़ा दे, सब हम पढ़ावत ठीक है, गुरुजी, आप पढ़ाई दें। पढ़ाई लिखाई गया ऐसी की तैसी। पढ़ाई लिखाई गया ऐसी की तैसी। लई ले कट्टा चल करी डकैती। लई ले कट्टा चली डकैती करे। सबके साथे बोल, याद कर सारे, हाथ रोप, हाथ रोप। यार, ये गुरुजी यार, बहुत बढ़िया पढ़ावता है यार तू। याद करा, सब राज करबा तू सब हमार पढ़ाई। अच्छा, अच्छा, ठीक है गुरुजी। तो गुरुजी, आप सथवा चलिए फिर। कहाँ चली? डकैती करे। डकैती करे। हाँ? पढ़ाई बात सर, हमका पता पढ़ाई का चलत है? यह रटा, अच्छा, ये रटा ही क्या है? मतलब घरे जाब, ये हम रटे रहा भाई। ए लड़किया, सबके रटा। अरे गुरुजी, चाय पी के आइए। गुरु पकड़ के चोराई के। हाँ, चाहे जौन डकैती करे, करे। पकड़े। तो मतलब गुरुजी जब अइहें बड़का गुरुजी पूछें तब का कहा बनसी हम? हाँ, ये पढ़ाए रहे, ये पढ़ाए रहे ललऊ कलऊ ना। और का? ठीक है गुरुजी। जब तक पढ़बे काका खैया। तब बेटा गुरुजी सब किताब उताब रख दी अंदर फिर। अरे सुना यार प्रेमचंद यार तू, जब तक पढ़बे काका खैया, हाँ। तब तक जोतबा तीन हरैया। रटा यार, रटुआ मार। रटा। अच्छा। और कलउआ तय बताओ। पढ़ाई लिखाई गा ऐसी तैसी। हाँ गुरुजी। याद होत बंगला, सही बताए, सही बताए बे चड्ढवा। याद होत? याद है, याद है। पढ़ाई लिखाई गा ऐसी तैसी, हाँ। लई ले कट्टा चल। करे डकैती। चल, चल करी डकैती। चली करी डकैती। अच्छा। ए चड्ढवा, याद है? याद तो ना आवत है गुरुजी। देखा यार गुरुजी, एक का जिन पढ़ावे यार। जिन रहा दे, ए, मन नहीं चल बे, ते मुर्गा बन। चल। अरे गुरुजी, अभी ना पढ़ाते थे ये। मुर्गा बना दे। कैसे मुर्गा बना? अरे ना मुर्गा बनी तो। सारे मास्टर आई हैं, कब आई हम? मास्टर हैं, चल बे प्रेमचंद, ए। हाँ, बताओ यार। ठीक है, ए, डकैत, चल, चल। यार गुरुजी। चल बे, तू चल। भाई, बनी मुर्गा सारे, बन। बन। बन, जौन जौन डंडा पड़े, सोटा भाई, सारे लाल हो जाए, भाई। कैसे बने, हम बने ना, ये निहोर के बना, निहोर के। हमार सब ये बन गई हैं। नहीं, बने के पड़े मुर्गा भी। बन, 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 बन। कैसे बना जाए मुर्गा? निहोर, निहोर के, निहोर के। हाँ, देखा सारे सब। अब बन, बन। ऐसे गुरुजी, देवलवा पकड़ता है गुरुजी चल, चल, ना। डंडा मार खाता है, हाँ। सारे। मार खा, मार भी। एक, अरे गुरुजी, धीरे धीरे मारा। तीन, अरे गुरुजी, धीरे धीरे मारा। चार। अरे बनत तो है यार गुरुजी। चल, अब तक बैठ, तोर सजा माफ। ठीक है। बन बे, सही से मुर्गी बन, मुर्गी बन। बस गुरुजी। बना रहो ऐसे, बैठ। गुरुजी, पकड़ाई ना। बना रहो। सही भाई, सही बन। बना रहा मुर्गा। लग गया। अरे थकाई सारे भाई। पिरात बा बड़वा। पिरात बा भाई, लाल कइ देब। अरे। ऐसे पढ़ाई पढ़ाई। सही भाई। सीधा टेढ़ कर जेन। अरे, आओ नहीं हो। इधर आओ रे। एक उठाओ। सीधा, सीधा। अरे गुरुजी, थकाई लग गई। गुरुजी, सही याद कर गुरुजी। हाँ, यार। भाई, यार, का है, का होता है हो? का बा गुरुजी? खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ, खड़े हो जाओ। गुरुजी, उल्टा सीधा पढ़ावत हा गुरुजी। कब है, का उल्टा? एक मिनट, मैं सुन रहा हूँ जो पढ़ा, तुम लोगों को याद है ना? हाँ। ललऊ कलऊ जौन पढ़ाए हैं, तोका सबे के याद है ना बेटवा? हाँ, चला आवा, एक जने हमका बतावा। हे ललऊ कलऊ, चल बैठा तू अपने अपने जगह पे। जी गुरुजी। बैठ जा। धन्यवाद गुरुजी। बैठ जी। चला, प्रेमचंद। हाँ गुरुजी। आवा सुनावा तू। जा बतावा का पढ़ाए इतना अच्छा अच्छा। तू तो अपने जगह बैठा। बैठ जा अपने जगह पे। प्रेमचंद, ललऊ कलऊ का पढ़ाए हैं बतावा। गुरुजी, ई पढ़ावत रहे, कहन का करबे पढ़ लिख के चला, मतलब वो जब से पढ़बे काखा खाई, तब से जोतबे तीन अढ़ाई है। अच्छा, ये पढ़ावत रहे गुरुजी। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, और इनका तोका चड्ढा का पढ़ाए? अरे गुरुजी, ये सब बहुत बेकार बेकार पढ़ावत हैं। हाँ। कहा था, पढ़े लिखे गो ऐसी की तैसी, लै ला कट्टा चला करा डकैती। तोका सबे का पढ़ाए नो? ये पढ़ावत गुरुजी, ये दो चीज पढ़ा रहे हैं, बताया जाने, ये पढ़ा रहे हैं। सब की ये पढ़ाई थे यहाँ? हाँ, ये गुरुजी, ये पढ़ाए ना। हाँ, कहो। देख ला गुरुजी, कितना तेज है, हमसे पढ़ाए। मस्त ना। चल बे, ये दुन्नो आ, ललऊ कलऊ। यहाँ आवा। का भा गुरुजी? चला, खड़ा, हाथ लंबा करा। हाँ? का भा गुरुजी? अरे सारे उल्टा सीधा पढ़ावत हा तू सब है। अरे तुम्हें तो का पढ़ाई दे है? का पढ़ाई दे है? का पढ़ाए बताओ? अरे यार, कौन गलत तू जो पढ़ाए हुए चला। पढ़े हैं। ये पढ़ाओ ब्या, उल्टा सीधा पढ़ाओ ब्या, हाँ? उल्टा सीधा, उल्टा सीधा पढ़ावत हा। हाथ, हाथ, बस, हाथ, हाथ। उल्टा सीधा, उल्टा सीधा, सारे, उल्टा सीधा पढ़ावत हा, उल्टा सीधा। भाग, भाग, भाग। आया जिन सारे अब स्कूल में पढ़ाई। हाँ, चौकीदार, बोलो कि डिप्टी साहब आए हैं चेकिंग के लिए। डिप्टी सर आए हुए। पढ़त रहो। हाँ, हाँ, ठीक है। गुरुजी, डिप्टी साहब आए हुए हैं। अच्छा। बाहर खड़े हुए हैं। अच्छा, उनको लेके आइए और कुर्सी भी एक लेके आओ एक, ठीक है? आ से। सर जी पढ़वा रहे हैं, बच्चे लोग काफी मेहनत से पढ़ रहे हैं, हमें लग रहा है यहाँ। का से? ऐसे टीचर हमारे यहाँ पे होंगे तो हमारे यहाँ पे जो कौआ? सिस्टम है पढ़ाई का। कबूतर? कबूतर, अच्छा गुरुजी, हम जाने कौआ हो गुरुजी। हाँ, कौआ हो तो ठीक है। ता से? नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। अरे डिप्टी साहब, बैठिए, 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 बैठिए। और सर, क्या हाल चाल है? ठीक है, ठीक है। बच्चे लोग पढ़ाई बच्चे बहुत हमारे पढ़ने में तेज हैं। हाँ, हाँ, तो आपका पढ़ा ए प्रेमचंद, हाँ। डिप्टी साहब आ रहे हैं, आ गए हैं। अच्छा, अच्छा, गुरुजी। अपने नए नए डिप्टी साहब इस इलाके में आए हुए हैं। प्रणाम, प्रणाम, बैठिए, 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 बैठिए। और सर जी, ये बताइए, बच्चे लोग कैसे पढ़ते हैं अरे स्कूल में? श्रीमान जी, हमारे बच्चे बहुत एकदम फास्ट, खूब बढ़िया शिक्षित हैं, पढ़ाई लिखाई में एकदम, एकदम अगल बगल दुई चार स्कूल इनका फेल ही ना कइ सकत। वाह भाई, वाह, हाँ, बहुत बढ़िया बात है, बहुत चाहे जौन कुछ इनका पूछ लिया। बच्चे लोग, जो आपको गुरुजी पढ़ाते हैं, सब समझ में आता है? हाँ, हाँ, समझ में आता है। अगर मैं आपसे कोई सवाल पूछूं, उसका जवाब दे पाओगे आप सब? चलिए ठीक है, प्रेमचंद, आप खड़े हो जाइए। हाँ गुरुजी। आपसे मैं एक सवाल करूंगा, इस डेस्क बोर्ड पे एक सवाल लिख रहा हूँ, उसका आपको जवाब देना है। ठीक है, ठीक है, ठीक है? गुरुजी, ठीक है। चलिए। वाह रे पट्ठे वाह। बच्चे लोग, इसको आप पहचानते हो क्या है? हाँ गुरुजी। क्या है ये? धनुष। धनुष। पहला अपना सवाल ये है कि शिव धनुष किसने तोड़ा था? प्रेमचंद, आप बताइए, खड़े हो जाइए। हाँ गुरुजी। ये सवाल का जवाब बताइए। गुरुजी, हम चला गए रहे, हमार रहा आडा डीजे गुरुजी, हम चला गए रहे जाम काली डीजे बजावे गुरुजी हम। क्या बता रहे हैं ये सब आपके बच्चे? चलिए ठीक है, बैठिए। आप बताइए बेटा। एका गुरुजी देखे ना, आज पहली बार एका देखा था, ई का हुआ था। अभी तक देखे ना रहे थे का? नहीं। अच्छा, ये तुमको का हुआ पता ही नहीं है क्या? नहीं। सबसे पहले तो कहते हैं धनुष। जी। ठीक है, चलिए बैठिए, जब आपको पता ही नहीं है कुछ तो। बताइए मास्टर जी, आपकी क्लास में कोई बच्चे जवाब नहीं दे पा रहे हैं इस चीज के बारे में। अरे हम कहत ही डिप्टी साहब, तनी साइड में हो जाएं आप। बिल्कुल। हम इन्हन के समझाए देत ही। बताइए। उठ जे पठवा उठ, चड्ढा भाई पट्ठे। ठीक है गुरुजी। अरे पट्ठे बताई दे रे, इज्जत का सवाल है। ठीक है गुरुजी। हाँ, बताई दे, बहुत इज्जत का सवाल है, नहीं तो बहुत गड़बड़ी, हमार नौकरियो चली जाए। ठीक है गुरुजी। बताओ। ये तो गुरुजी धनुष हम तो पाए तो भेड़िया मारे चला जाए जंगल में। तू धनुष पाई जाबा तो भेड़िया मरबे। हाँ गुरुजी। के तोड़े ना पता। के तोड़े तोका ही ना पता बाटे? तो ना मालूम है गुरुजी। क्या इस क्लास में कोई बच्चे ऐसे हैं जो इसको बता सकें किसने तोड़ा था? नहीं है। ए कल्लू, तुम बताओ। तुम बताओ बेटा, जानते हो तुम? बताओ, किसने तोड़ा था? हम नहीं देखे रहे, एक मिनट लेके भाग लिए सर। एक मिनट लेके भाग गए रहन। बहुत सही। सर जी, बहुत अच्छा पढ़ाते हो आप, बहुत तारीफ के लायक पढ़ाते हो। हाँ, तो का समझता? ऐसे देख, तैसे स्कूल ना चले, इतना बढ़िया पढ़ाए, देखा कितना मने जवाब दे। जवाब दे, शिव धनुष किसने तोड़ा था? क्या आपके बच्चे जवाब दे रहे हैं? गुरुजी, हम बताई? बताओ। तब तोड़त रहे गुरुजी, हम सोवत रहे। अच्छा, सोवत रहे, जब तू सोवत रहे। हाँ, तो सोई गया ना, लड़का आटे ना दूध पी के। चलिए, अच्छा, आप भी अच्छे पढ़े लिखे हो। हाँ। क्या आपकी क्लास में कोई ऐसे बच्चे हैं जो इसका जवाब सही तरीके से दे पाएं? बताओ बेटा, इसका जवाब क्या होगा? ए गुरुजी, एक आम पाई जाए तो आम तोड़ी बगीचे में अपने। इस धनुष से आप आम तोड़ते हैं? हाँ सर। बहुत ही अच्छा बेटा, बहुत अच्छा पढ़ रहे हो आप सब। बैठिए, अभी सही जवाब इसका मिला नहीं है। इतना जवाब पाया तब वो नहीं मिला सही जवाब। इसका सही जवाब जो है ये नहीं है। आपके स्कूल में कोई बच्चे सही जवाब दिए नहीं हैं। आप अच्छा, डिप्टी साहब। हो जाएगा। अरे, कहीं ना निरस्त ना हो भाई, दुई लड़कियां हमारे इतना टैलेंट है ना, कलौआ, कलौआ। हाँ। अब आई, अब तो ईमान बताई हैं। अब 10 ठे देख ले, दू ठे वो लोग देख एक ट्यूशन नहीं पढ़ते ना। अच्छा, मतलब उनको तो स्पेशल ट्यूशन देते हैं। और का? स्कूल के अलावा। हाँ, अब तू आप चलें, चाय पानी की व्यवस्था की नहीं करत रहा है, उनका हम बुलवावत ही। चलो, अच्छा। बुलवाइए, बुलवाइए उनको। 10 मिनट टाइम दें। का यार, ई जौन है यार, तोका सबे कितना हम पढ़ाए लिखाए, दिनों रात एक कइ दिए, त एक ही सवाल ही ना पूछ पाया यार। जवाब तो दे गुरुजी, अब हम का नौकरी के सवाल ऐसे करा तू? हाँ। प्रेमचंद, हाँ। जा ललउआ कलउआ के लियाई के आवत। ठीक है। हाँ? ठीक है। हाँ, जा लियाई के आवत, उहे बताए। जाते गुरुजी, हाँ, लियाई के आवत। वो बहुत जाना था। ठीक। चढ़ जे, चढ़ जे बे। चढ़त ही बे, ठेलत ही। चढ़, चढ़, चढ़। चढ़, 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 चढ़। अरे, ललउआ कलउआ। हाँ। का करता है बे? का बे प्रेमचंद बा? खजूर तोड़त है यार। देखत ना यार, सारे। का तो ना, आजकल कहाँ खजूर तोका फरे बे, कहाँ जाए तोड़े? खजूर ना फरा बा? अगला यार सुन, हमार बात सुन। का भा? तोका गुरुजी हने भगाए रहे ना स्कूल से? हाँ बे, भगाए रहे। अब भाई हमका भेजे गुरुजी, जाओ उन्हें बुलाए लिया वो, उन्हें को नौकरी ज्वाइंट होकर हो जाए। ना यार, हम ना जाब, गुरुजी भगाए दे, हम ना मारिए बहुत नहीं, ज्यादा। नहीं, ना मारिए बे, कलउआ, मारिए ना, कहीं जा ललऊ कलउआ, उनका ड्यूटी फिर से उतार सारे, अब हुआं से आइए बा आदेश। कहाँ से आदेश आए? बाहर से, मतलब, आइए, लेटर आइए बा, तब गुरुजी हमका भेजे क्लास से। तुरंत चली? हाँ, तुरंत चल। लेकिन मारे ही नहीं। ना मारी है। मारे ही ना, हम बाहर से ना मारी है, हम बाटी, हम ना मारी है। देख ला प्रेमचंद, हमरे उधर ते चल, हमरे उधर पे चल। तुरंत का बे पक्की नौकरी आइए बा। यार, एक नंबर भाई, सेट हो गया अपन जिंदगी। गुरुजी। अरे ललउआ, कलऊ, कलऊ। हाँ, गुरुजी। बेटवा, तोहार बहुत जरूरत पड़ गया है। हाँ। हाँ, अगर ये सवाल बताए देबे ना, हाँ। तो तोहार नौकरी दिल्ली में लग जाए। ठीक है गुरुजी, हाँ, बैठत है। जो समझ ले। बताए जा गुरुजी। बताए जा, हाँ, बैठा। अब भाई डिप्टी साहब आवत हैं। ठीक है गुरुजी। हाँ, हाँ, प्रेमचंद। हाँ, गुरुजी। हाँ, चला बैठ जा तू। आपके होनहार बच्चे आ गए हैं। हाँ, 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 डिप्टी साहब आए। हाँ, गुरुजी। या बाटे, या बाटे। ललऊ कलऊ, ललऊ। आप स्कूल के सबसे टैलेंटेड बच्चे हैं ना? जी सर। चलिए ठीक है, तो आपके लिए जो सवाल है, इसको आप पहचानते हैं क्या है? आओ पट्ठे, आओ। हाँ। ये क्या है, पता है आपको? ये तो बहुत लंबा चीज है। बहुत लंबा चीज है। का हुआ गुरुजी? इसको आप नहीं पहचानते, ये क्या है? धनुष आबे, धनुष आटा है, धनुष आटा। लेकिन बहुत खतरनाक बा। ब्रिलियंट बच्चे, हाँ, ब्रिलियंट बच्चे हैं। तो आप बैठिए, आपको सवाल पूछते हैं अब हम। जी गुरुजी। इसी से मिलता जुलता सवाल है कि शिव धनुष किसने तोड़ा था? हाँ, मतलब? शिव धनुष के तोड़े रहा? देखे बे, फंसाए देस प्रेमचंद, वो कहे। देखा यार, तू बतावा, तू हमका सब बोलाए के फंसाए दे, हाँ ना? अरे यार, तो हम नौकरी हम जा। भाई, कहीं नौकरी उनकर आई है, हम का बताई अब जौन काम हम सब ना करे, वो काम बतावा, बतावा, हमका सब बेमतलब फंसाए दे, हमसे के जाने, हमसे धनुष वनुष ना जाने, गुरु। अरे बेटवा, बताई दा, नौकरी पक्की है। अरे यार गुरुजी, काहे फंसावत है हमसे? गुरुजी, जब रहबे ना भे, जब धनुष टूटी है तो। क्या मास्टर जी, आप इन बच्चों को क्या पढ़ा रहे हो? हाँ, झूठे फंसावत है, देख ले। इसके बारे में नहीं पता है। कहो। अब हमसे का बता पाएंगे ना बच्चे लोग, तो आपका स्कूल हम सस्पेंड बंद करवा देंगे। अरे ऐसे जिन करें साहब, ऐसे न करें, बताइए, बताओ पठुआ, बताओ। का गुरुजी, अब फंसाए देन बेमतलब, हमका सब फंसाए देन। काम ना करे, ओकरे बरेस गुरुजी। गुरुजी, हमसे धनुष उनुष ना जाने। प्रेमचंदो कहे नौकरी मिले ना, कम से कम वही है गुरुजी। तब ये कहें, तब यहाँ नहीं ना आए। ए, डिप्टी साहब, बैठे आप। बैठो, बैठो, एक मिनट बैठे, डिप्टी साहब बैठे। अच्छा, काम का लड़के ना बताई पाए हैं, तू ही बताई दे। अरे, हम वही इंतजाम करता ही ना, वही इंतजाम करता ही ना। गुरुजी, पूछा है, देखा, बताओ। देखा, डिप्टी साहब। हाँ। दई लई के कुछ अगर काम चलत होइ त बतावा। दई लई के ना चाही, हमका एकर जवाब चाही। जवाब चाही? शिव धनुष के तोड़ेस? शिव धनुष के तोड़े रहा? बतावा गुरुजी, बतावा। डिप्टी साहब, पता बा का हमका? डिप्टी साहब, एक काम, अरे टूट गई होए कौनो लड़का। अरे लड़के बहुत बदमाश होथिन, जाने कौनो सारे तोड़ दे होइहैं, जाने। ऐसे इनके सर रहेंगे तो विद्यार्थी और सुना, ऐसे ही तो रहेंगे। लड़का चंदा जवन आज जुटाए हैं, हमरे लगे पैसा बा, घरे यही। का होए? दूसर धनुष मंगाई देबई, कहबे तो बाण मंगाई देबई। हाँ, ओकर टेंशन जिन करा। और बिल्कुल। क्या, कैसे मास्टर हो आप? हमने पूछा था शिव धनुष किसने तोड़ा, तो उसका जवाब कुछ और है, पर आप उसको चंदा मंगा अरे साहेब, साहेब, लड़किया बहुत बदमाश होथिन, कौनो सारे तोड़ दे होइहैं, कोने तरी धरे रहे हो। नहीं आवता है कुछ। के तोड़े रहा? तोका ना पता बा? नहीं। कैसा स्कूल है, न मास्टर को पता है, न बच्चों को पता है कि शिव धनुष किसने तोड़ा था। अब का बताई, केउ तोड़ देउ, कहा ते लड़किया बदमाश हाँ, वो गलती से भूलन टूट गया हो। हाँ। एक काम कीजिए, आप के हटाई। हस्ताक्षर कर दीजिए, आप अरे साहेब, रहाई दे, साइन जिन करावे साहेब, जी, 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 साहब। अरे हम, अरे एकर धनुष उनुष के जमाना चला गा, कहा तो बंदूक उंदूक मंगवाई दे। और का, नहीं माने। बंदूक दे रहा है। हाँ। आप हमें दुख दोगे? आप शिक्षक हो, आपको पढ़ाने आना चाहिए। हम सवाल पूछे हैं। तोड़ा है। ना तो आपसे ये पूछा गया कि हमको दूसरा ला के दीजिए या कट्टा दीजिए। आपसे हमने बस प्रश्न पूछा था सीधा सीधा कि शिव धनुष किसने तोड़ा? उसने आपका जवाब नहीं दे पाया, इसके आप ये साइन कीजिए। के तोड़े? याद कर ले बे ललुआ, कलुआ कागद आए। अरे सर जी, गलती से मान ला लड़ गए, चड्ढवा अरे हमार नौकरी चली जाती है सारे। अरे सर जी, चड्ढवा टूट गए हो। गुरु जी, हम सब जानता, हम सब ना आए रहे स्कूल। साइन करिए, साइन करिए, आप लोगों का स्कूल निरस्त होगा। काहे के लिए ना तो मास्टर पढ़ा पा रहे हैं, ना तो बच्चे पढ़ पा रहे हैं। चलिए, आप सबकी छुट्टी हो गई बच्चे, और आपकी भी सही छुट्टी है, ठीक है? आज से छुट्टी।